हे यार, सुनो ई, हम आपसे शादी करा चाहित है। हमहू तो करा चाहित है आपसे सदिया, लेकिन का करी, घर मा हमरे इतना फैमिली है, इतना जिम्मेदारी है, कैसे हम कही? इतना दिन से तो हमरे साथे रहत हो और हमें पसंद करत हो, तो इतना नहीं अपने घर वालन के सामने बोल सकते हो कि हम उन्हें पसंद करित है, हम उनसे शादी करा चाहित है? कुछ तो दिमाग लगवही के परे। अरे हाँ, यस करो यार, चलो कुछ दिन हमरे घर मा रहो और फिर कुछ दिन के बाद बताए दी कि हम इन्हें पसंद करित है, हम इनसे शादी करा चाहित है। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हम आपके घर में आके नहीं रह सकते, क्योंकि मेरा घर कितना अच्छा है, पक्का है, हमारे घर में लाइट है, पंखा है, बिजली है, एसी है, और हम आपके घर में नहीं रह पाएंगे। आपको ही मेरे घर पे आके रहना पड़ेगा। अच्छा ठीक है, हमें अपने घरे चले दियो, अपने अम्मा बाबू से, भौजी से, सबसे बताई, और फिर शादी कइ लियब आपसे, और शादी करे के बाद में ही आई, फिर अपन परिवार लेके तोहरे घरे आइ जाए, फिर वहाँ पे रहे लागब। अच्छा ठीक है, शादी करने के बाद आपको मेरे घर पे ही रहना पड़ेगा। आज के बाद हमरे घरे ना आयु, नहीं हमरे घर वालन का शक होइ जाई, और ना हमरे गाँव के पासे आयु। अगर हमसे मिले क होई तो वही दुकान पे ही मिल लिहो हमसे। अच्छा अच्छा ठीक है, हम चलित ही, बाहर हमारा गाड़ी खड़ी है। अहि रे मोरी मैया, यह गाँव के सारे मर्दन है जन काटन गई, यह एक्कै आदत है, आपन मेहरारू छोड़ छोड़ दूसरे कहिया ताके झाँके कहिया। हम तो जानी हमरे मर्द नालायक बाय, लेकिन देखो ई मझिलकी जिज्जू के मर्द कौन मेर निकरि गए। कल्हिये हम बताएन कि बड़की जिज्जी मझिलकू ऐसे करत हैं, कहीं नाही हमार मनसेधू ऐसे होइ नहीं सकत। लेकिन अब हमें ई बात ई मझिली जिज्जी से तो बतवही के पड़े, का करी हम? ला अब हम वीडियो बनाए लेई। अच्छा, तब यही महिया खूब बढ़िया से हम पूरा वीडियो बनाए लियब और जौन इनके दुइ जने बातचीत करत है सब रिकॉर्ड होइ जाए। फिर इहे ले चल के जब मझिली जिज्जी कहिया देखाइब तब उन्हें विश्वास परे। अच्छा चलित है अब हम यार, नहीं सबका शक होइ जाए। ई हमरे गाँव गढ़ी के रास्ता हुए, अगर केहू देख ले जाए के हमरे घरे बताए दे, और धीरे धीरे हम सबका बताइब तो सब मामला आराम से सॉल्व कइ लेब। बतवाए ला दुनो जने जौन बतवाए क हुए, सब अच्छे से रिकॉर्ड कइ लीत है। अब बताओ भलाई, यह गाँव कई सारे मर्द एक्के मेर हुअत हैं, सब अपने मेहरारू कहिया उल्लू समझत हैं, लेकिन उल्लू नाई हन। अब रिकॉर्ड कइ लिहन, अब चलो घरे ही, न तोहर भंडा फोरी तो हमरो नाव नहीं। चलो यार, अच्छा चलित है, बाय। बाय यार। अच्छा ठीक है, चलित है, बाय। बाय यार। अब बहुत जल्दी हम एक दूसरे के बंधन में बंधे वाली हन। तू हमार होइ गयो, हम तोहार होइ गए अब। अच्छा अच्छा ठीक है, जाओ जल्दी, नहीं केहू देख ले। हमार मझली जिज्जी इतना विश्वास करत ही अपने मर्दे के ऊपर कि का बताई। और हियाँ देखो, इनके दुनो जने के केस रामलीला चलत है। चली गई अब हमरे डार्लिंग, अब हमहू साइकिल उठाई चली अपने दुकानी पे ही। लाओ संधे मा से खसक दी, नहीं अब हमें देख ले हैं। लड़की भाई हमें बहुत पसंद है, हुए चाहे जोन नए मॉडल का है, है नहीं तो। बैठ के अगोरित ही कब्बे नाई से, हमरे वे आई जाते, फिर दुनो जने के परसी साथे बैठ के खावा जात खाना। आई गयो दुकानी पर से, कब्बे नाई से बैठ के तुहें अगोरित ही हम। सासू अम्मा कहिया खवाए देन खाना और बबुआ जी खाए लेहे और लड़के बड़के खाई के सब सोई गए हैं, बस हमरे दुइ जने बाकी है। अब चलो हाथ गोड़ धोई लो और खाना निकारी, चलो खाए पी लीन जाए। हमरे भूख नाई है, हम बहरे से खाना खाई के आई गए हन, और जाओ तू अपन खाना खाई के और सोई जाओ। का भा यार बताओ, ई तबीयत नहीं ठीक है, बुखार उखार है, मूड़ उड़ पिरात है, चलो लेट जाओ, दवाई देई। तबीयत हमार कुछ नहीं खराब है, हमार तबीयत ठीक है। और जाओ तू अपन खाना निकाल के खाई लियो। दुकानी पे यार हम छोला पूरी मंगाई के खाई ले रहे, हमरे भूख नहीं है। तो का चिल्लात हो, आराम से बताई दियो। हमहू तो सारा दिन घरे काम धंधा करी थे, हमहू तो थकी जाई थे। झाड़ू पोछा, बर्तन, खाना, लड़कन कहिया चार चार ठू संभारी, सास ससुर कहिया देखी, खेते बारी देखी, भैंस गोरू देखी, आखिर भैया हमहू तो थकी जाई थे, तो हम केका अपन गुस्सा दिखाई? तो का हमें काम गिनावत हूँ? जाओ खाना निकाल के अपन खा लीन करो, हमसे काम वाम ना अपन गिनावा करो। आज तक तू एक्को शब्द हमें गलत नहीं बोलो, लेकिन आज तुहे का होई कि आज काहे इतना गुस्सा से हमसे बोलत हो? जा तू अपन खाई लियो, हमें सोवे दो, तकिया दे दो, हम सोई आराम से। जब हमसे बातें नहीं करा चाहत हो तो हम जाइत हई। आज 3-4 रोज से हम देखित हई, तू हमसे हंसी खुशी से बातचीत नहीं करते, गुस्से गुस्सा से बोलत हो। गई हमरे सामने से बला टला, का करी? हमरे तो वह मॉडल वाली लड़की देख के सोच सोच के हमरे नींद नाई आवत कि कितना जल्दी उसे ब्याह कई के ओका हम अपने घरे ले आई। का बताई बहनी, आज 3-4 दिन से हमरे ये हमसे ही गुस्से पड़ा रहते, प्यार से बातचीत करते नहीं। लेकिन जाए दो बहनी, का पता दुकान उकान के कोनो टेंशन हुए, 1-2 रोज और बीत जाए तब इनसे पूछी। का भे ललका जिज्जी, काहे इतना टेंशन में हो? अरे बहनी छोटका, तू यहाँ का करत हो? ए ललका जिज्जी, तोहरे लगे हम आवत रहेन, कुछ तुहे बतावे के है और देखावे के भी है। का देखावे के है छोटका? हले लियो मोबाइल देख लियो, ऐसे तो तू मनबू नहीं कि तोहर मनसेधू तुहे कौन गुल खिलावत है। अहि रे मोरी मैया, ई तो उहे बिटियावा हुए, जोन ओह दिना इनके लगा दुकनिया पहिर गए रही टी-शर्टवा जींसिया पहिर के। देख लिहियो, देख लिहियो, उहै बिटियवा हुए। वह दिना तुसे कहत रहेन तो तू मनते नाहीं रहू। अरे आजकल कौनो मर्दन के भरोसे नाहीं है कि काव करे काव ना करे, कितना कितना झूठ बोलत है, उल्लू बनावत है अपने मेहरारून का। अरे मोरी मैया, सब बर्बाद होइ गए ददई। वही बिटियवा से कहत है बियाह करे खातिर, अब का होई दादा? दुइ दुइ लड़िका हमरे, हमार जिंदगी बर्बाद होइ जाए। अरे हमार छोटकी, जवन हाल तोहार वह हाल हमार, अब का करी हमार बहिनी? काव करबो काव? अपने सास कहिया बताओ, वही कौनो उपाय निकरिहैं एकर। अहि रे मोरी बहिनी, अब का करी दादा? वह बिटिया के ऊपर हमें भरोसा नाहीं रहा। हमरे घर आवत रही, हमें शक हुअत रहा, लेकिन हम कुछ नाहीं कह पाएन रे मोरी बहिनी, अब हम का करी दादा? तब तो 3-4 दिन से हमसे बोलते नाहीं, बातचीत नाहीं करते, कौनो चीज कही थे तो हवाए हवाए धरत है रे मोरी बहिनी, अब का करी? जाइत है अब यही लागे अब्बा उनसे हम बातचीत करी थे अब्बा। जाइत है यही लागे अब्बा उनसे पूछी थे। हम वैसे आपन जिंदगी थोड़ा बर्बाद हुए दियब। हमरे दुइ दुइ लड़के बाटे, यही लागे हम ये थोड़ा हुए दियब। अपने जीते जी हम अपने घर मा सवती उन्हें लावे दियब। का करी हम, हमरे रात दिन तो नींद नहीं आवत है। इतना मॉडल वाली लड़की देख के एकदम से सोच सोच हम परेशान हई। कितना जल्दी शादी कइके अपने घरे ले आई। और ये कि ये बाटी सीरियस, ये 5 मीटर के लुगा लपेटे रहत ही। इन्हें तो हमार देखे के नहीं मन कहत, इन्हें तो हम देख देख उबियाइ गएन। हे जी, इतना बड़ा विश्वासघात तू हमरे साथे काहे किहो? बताओ ई, काहे तू इतना बड़ा विश्वासघात हमरे साथे किहो? किस विश्वासघात? बताओ ई, किस विश्वासघात तोरे साथे किहन हम? जौन जिन्सिया टी शर्टवा पहिर के आ रही लड़किया, ऊ के रही? बताओ ई, के रही ऊ? अब ज्यादा हमसे बने के कोशिश करो ना और छुपाओ ना, सब कुछ हमें पता चलि गए। हम दुइ दुइ लड़िका के महतारी हई तोहरे, और तोहर मेहरारू हई, तो तोहरे साथे हम कुछ ऐसे गलत हुए नाहीं देब। अपने खातिर हम घर मा सवती नाहीं लाइब अब। अब तोहार भंडा फोर होई गए बाय। अब साफ साफ सही बताई दियो। तू सोचत हो कि केहू का पता नाहीं चले, सब हमें पता चलि गए बाय। अब तोहार भंडा फोर के हम रहब। हाँ, ऊ लड़की हमें पसंद है और करब तो हम दूसरी बियाह। तू का कइ लेबू हमार अब? जान के का कइ लेबू अब? हम पैसा कौड़ी कमाइत है, हमरे पास पैसा कौड़ी है, चाहे एक मेहरारू राखी, चाहे दुइ मेहरारू राखी, तुसे का मतलब है? और तुहे तो देख देख के हमार जीव उबियाइ गए है। साड़ी लुगा पहिन के लपेटे रहत हू, न केथुला न केथुला। ऊ कितनी सुंदर बा मॉडल वाली, तो वही से शादी करब और वही कहिया लइके आइब अब हम। तो ठीक है, तोहार जीव उबियाइ गए बा हमें देख देख ना, तो जाइत है अब सासू अम्मा से बताइत है। काव कइले हैं तोहार सासू अम्मा? ऊ हमार महतारी हुए, हमरे वाली करिहैं। काले बियाह कइके लाई थे, बैठाई थे अपने गर्लफ्रेंड का अपने घर मा हम। का तोहरे दोनों मिला आधी रतिया में हियाँ कड़बड़ कड़बड़ लगाए है हो? सोइबो ना का? अरे हमार सासू अम्मा, तनका 2 मिनट उठ के चली तो आओ हियाँ, देखो का भय। का हुआ रे पतोहिया? आइत है। अच्छा। आवत ही सासू अम्मा, अब्बा तुहें अच्छे से बतावत ही। का भय रे पतोहिया, काहे इतना रोत पीटत हइस? का भय रे, मारिस है हमरे पतोहिया का? का बताई सासू अम्मा, तोसे एक बात बताई, तू मनबू ना कि हमार बेटउआ ऐसे बाटे। उहे हुए बिटियावा जौन वह दिन आए रही अम्मा, वही साथे बियाह कइके ये हमरे खातिर सौतीन लावा चाहत है घरा महिया। छोटकी वह दिना बताए रही सारी बतिया कि हम देखेन है, और हम तुसे बताएन रोए रोए के सासू अम्मा तोहार बेटउआ ऐसे करत है, तू मानियो नाई। कहियो हमार बेटवा ऐसे कइ नाई सकत। हम अपने बेटवा कहिया ये संस्कार नाई देहे बाटेन, और तोहार बेटवा दूसर बियाह कइके लेके आवत बा अम्मा। अरे हमार बेटवा, तू हमरे खातिर दूसर पतोह लइके आवा चाहत हो? उहे पतोहिया हुए हमार जौन वह दिना जिन्सिया टी शर्टवा पहिर के आए रही, उ तो हमार बेटवा बड़ी मॉडल वाली बाय। ले आओ हमार बच्चा, ले आओ का हमार पतोह बनाई के। अरे ई का कहत हो सासू अम्मा? हाँ हमार अम्मा, हमें पता रहा कि हमार अम्मा हमरे साइड हइहैं, हमरे बात मनिहैं। तो ठीक है अम्मा, हम काल्हिन ओका ले आई थे, आपन 4-5 दिन रहे, तब तक शादी का तैयारी कर लियो। हाँ हाँ ठीक है बेटवा, बिहाने वका ले आओ। चाउर और पछोले, गोहूँ वोहूँ धोए के झुरवाए ले, आखिर में यहाँ दाल वाल दरी ले आई और नेवता उता कुल जगह बाँटी दे, तर तैयारी कैली। अपने बेटवा के मॉडल लड़की के साथ अच्छे से धूमधाम से शादी करब। गाँव वाले देखे तो कि मोटका जिज्जी के कितना मॉडल वाली पतोह बा, कितना सुंदर, कितना स्मार्ट बाई। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे तो कहत हऊ? अरे भगवान, अब का करी, हमार तो करम किस्मत फूट गए। सासू अम्मा भी हमार दुख परेशानी नाई समझती। एक मेहरारू होई के एक मेहरारू का दुख नाई समझती। हमरे जीते जी दूसर हमरे खातिर सौतन लावत ही। अरे मोरी भैया, हम का करे ददाई? अरे हमार भाई, हम बर्बाद होई गए दादा। काहे रोत ही तू? तुहे कौन दिक्कत है? तू आपन घर मा रहियो, तू कहिया धोती कपड़ा, खाना पीना, खर्चा बर्चा लड़कियन कहिया मिले, वहू कहिया मिले। कवन तुहें दिक्कत है? तू रहा आराम से। हाँ अम्मा, ठीक बा, उहो आपन रहे, यहू आपन रहिहैं, घर के काम धंधा करिहैं ये। अहि रे मोरी बहिनी, का करी दादा, हमार तकदीर फूटि गए। हमें अपने सासू अम्मा के ऊपर बहुत भरोसा रहा, बहुत विश्वास रहा। कभो आपन इन्हें सास नाई मानेन, हम आपन महतारी मानेन, महतारी समझ के इनके हम सेवा करेन। लेकिन बहिनी, का कही दादा, सास कभो महतारी के जगह लइ नहीं सकती, चाहे उन्हें आपन जीव दे दियो। यही नाता उनके सास नउवे परा है। रे मोरी बहिनी, फूटि गए तकदीरिया। तो हाँ बेटवा, ठीक है, बिहाने ले आओ बिटिया, अब बियाहे के तैयारी करा जाए, अब देरी ना करो। काहे रोत हू यार, कौन चिंता करत हू? धोती कपड़ा खाना खर्चा मिलबे करे, जैसे छोटके भैया दुई मेहरारू ले आए हैं रखे है, वैसे तुहू आपन रहो, कौन परेशानी है? का हुअत है तोहरे घर मा? तोहरे घर मा यह हुअत है, बियाह गौन कई के ले आओ मेहरारू, लड़के बच्चे होई जाए, फिर उन्हें धोखा दे के फिर दूसर बियाह गौन कई के ले आओ। यह तोहरे घर मा चली आए बे खानदानी। अरे यार, अब तो तोरे साथे शादी कइले, अब तो खुश रहो। बहुत खुश हन यार, तू हमरे साथे शादी कइली हो, लेकिन हम तोरे घर मा हियाँ ना रह पाइब। अब चल के तू हमरे घर मा रहो। आई जा अम्मा, आरती वारती उतार लिए, फिर घर मा चल के बातचीत करा जाए कि कहाँ रहा जाए, कहाँ नहीं। अम्मा, ए अम्मा, ले आयन तहार नइकी पतोहिया बियाह कई के मॉडल वाली। कहाँ जाती है तू तैयार होई के? अरे सजाई के थरिया ले आओ, अपने सतिनियों के आरती उतार दियो। कौन तुहें दिक्कत बाटे? दोनों जनी मिलके साथे साथे अच्छे से रहियो। देखते हो नहीं, बहुत जनी के दो दो मेहरारू रहत ही। हैजा काटू, नास काटू, तुहे भगवती माई ले जाए। अरे तुहे नहीं कौनो दिक्कत है, हम्मे कौनो दिक्कत है? अबहीं तक तुहे हम कुछ बोले नहीं, तहर बड़ैया किहन। हमार मर्द बहुत नीक है, बहुत अच्छा है, बहुत हम्मे मानत महात है, हमार सास बहुत सीधी है, हमार मर्द हम्मे ध्यान दियत है, हमरे लड़कियन का अच्छे से ध्यान दियत है, हमरे सासू माँ का ध्यान दियत है, कौनो दुख परेशानी नहीं होत। नास काटू, तो अब जाइत है हम अपने घरे और रहो और अपन दोनों लड़का ले लियो, अच्छे से संभारो। जैसे तू अपन दूसर बियाह कइ लियो, वैसे जाइत है हमहू अपन दूसर बियाह कहूँ कइ लियो। अहि रे मोरी मैया, सोचे रहेन हम काव और होई गए काव। हम इहे सोच के इनसे बियाह केहे रहेन कि इनके पूरे दुकानी के हम मालिक होई जाबे, और अच्छे से रानी बन के रहब, महारानी बन के। हम नौकर चाकर से इनके सब जनी से काम धंधा कराइब, बैठे बैठे आराम से खाब, हुकुम डलाइब हम, और ये नौकर चाकर से काम करिहैं। लेकिन दादा, ये तो सब गड़बड़े होई गए अब। सुनियो हमार नइकी दुलहिन, तू कहतीन रहो हमसे कि अपने पहलकी मेहरारू कहिया डिवोर्स दे दो तो हम तुमसे शादी करब, तो हमें डिवोर्स दिए का कोनो जरूरते नहीं है। ये तोहरे रास्ते से अपने आप हटि गई। तो अब तू आराम से रहो, हमरे दोनों लड़कियन का अपन लड़का समझो, हमरे महतारी का अपन सास समझो और हमारे घर द्वार अच्छे से संभालो। तोहरे रास्ते से ये चली गई, आराम से रहो तू, आपन हम दर दुकान देखी अब। हाँ, हमार नईकी मॉडल वाली पतोहिया, हमार बड़की पतोहिया तोरे साथे रुकबे नहीं करे, कहत बा हम सौतिन के साथे रुकबे नहीं करब। तो ये जात ही, इन्हें जाए दियो। अब तू हमार सेवा करियो, खाना पीना बनायो, घर द्वार देखियो और हमरे नाती पोता का सेवा कियो और हमरे बेटवा पर ध्यान दियो। का तोहरे सब जने कहत हो, हम तोहरे घर में काम धंधा करे नहीं आई नौकरानी बन के। हम मॉडल जुग के लड़की रहन, हम काम धंधा करब नहीं, हम बैठ के खाना पीना खाइत, आराम से रहित। और जेका हम नौकरानी समझत रहन, ते नौकरानी जात है, तो हम तोहार लड़का पड़िका हम नहीं संभारब, हम तोहरे घर में नहीं रहब, हम जात है आपन गाड़ी लेके, तो रहो अपने घर में अब। अहि रे मोरी मैया, इतना खतरनाक मेहरारू, इनके ऊपर कितना विश्वास करत रहन, कितना भरोसा करत रहन, कितना हम प्यार करत रहन, और ये हमें इतना बड़ा धोखा दी। कहती है शादी का हम शादी नहीं मानित, हम तोरे घर में नौकरानी बन के नहीं रहब, हम तोहर मेहरारू लड़का घर द्वार महतारी बाप नहीं संभारब, हम खाली हम बैठ के खाए पिए ऐश करे आए रहन। इतनी खतरनाक मेहरारू, खाली हमरे घर में बैठ के खाए पिए आए रही दादा ये। देख लियो भैया, ई नई मॉडल स्मार्ट लड़की कहिया, ये धोखा दिए वाली लड़की हुए, खेले खाए वाली लड़की हुए। इन्हें हम पहलवे देखे रहन तो जुरते हम पहचान गए रहन कि बियाह कई के घर गृहस्थी जमाए वाली लड़की नहीं हुए, ये चूतिया बनाए वाली लड़की हुए। यही नाता ई हमें तोरे साथे इतना बड़ा नाटक करे के पड़ा। अगर हम ई ना करी तो तू मनबे नहीं करते हो, तो यही नाता तहार साथ दिहन हम। और हमार पतोहिया ई कहूँ नहीं जाती बा, ये हमार पतोहिया यहीं रहे, खाली हमें अपने पतोहिया के साथ मिलके ई ड्रामा करे के पड़ा, तहार आँख ही खोले खरती भैया। देखत ही अम्मा, अबहीं इनसे जुरते हम शादी मंदिर में हिया कह के आई थे, सात फेरा लिहन, सात चुटकी सिंदूर लगान, सात वचन के कसम खाई, वादा की कि तहार साथ नहीं छोड़ब हम। अब ये हमरे घरे आई, हमार घर गृहस्थी संभारे के, हमार लड़का बच्चा देखे के आए, तो कहत ही हमें शादी के शादी नहीं मानित, हम जात हन तहार घर छोड़ के। कहो तो चली जाई दोनों लड़कवन कहिया सोच के, करो अपने लड़का का सेवा पानी। हाँ, अरे हमार मलकिन, हाथ जोड़ी थे, हमसे इतनी बड़ी गलती होई गई, हमें माफ कर दियो। ना जाओ अपने दूनो लड़िकवन कहिया छोड़ के। आखिर महिया तोहरो तो दूनो लड़िकवे हुए, तोहरो ई घर दुआर हुए, तोहार सास हुए, हमहू तो तोहार मर्द हुई। ना जाओ हमें छोड़ के, गलती होई गए, हमें माफ कइ दियो, हमार आँखी अब खुली गए। खुली गए अखिया तोहार? घर वाली घरे वाली रहत है, बाहर वाली बहिरे वाली रहत है। उ खाली बहिरेन बहिरे मजा मारे, तोरे रुपया पैसा पर, तोरे खेती बाड़ी पर, तोरे दुकान पर खाली उनके नजर रहा। तोरे घर परिवार, घर गृहस्थी संभारे पर नाहीं उनके नजर रहा। हमार आँख अब खुली गए, हाथ जोड़ के माफी मांगित हई, हमें माफ कइ दियो अब। अब आज के बाद ऐसन कबो गलत कदम नहीं उठाइब कि तुहे ओसे दुख पहुँचे। अच्छा ठीक है, चलो अब घर मा खाना पीना बनाई थी, खाए पी लो, आराम कइ लो, फिर आपन जाओ दर दुकानी पहियर।